भांग धतूर कहाँ पाई हो, शिव मानत नाही। तेरह सी है, अबे तक ला जवन हउवे छोटका सोई के उठिन नाई। और यहाँ हम एकदम नहाए धोए के रेडी, एकदम फर्स्ट क्लास होइ गए। अबे तक इनकर पता नाई लागत कि अबे ये काउ करत हैं घरे में। हमें लागत ये जल उल छोड़े न जइहीं त का। ए छोटका, छोटका, अरे पता न केतना सोवत या, एक जना नींदे नाई पूरा होत है। हाँ दीदी। कहाँ हऊ? का भा? अच्छा, तो हऊ नहा धोए के रेडी होइ गया का? दीदी, हम रेडी होइ गए। उनके आज शिवरात्रि होई ना। तो तोहू जाबू जल छोड़े? अब तू चलबू त लियाए चलू। अल्ला, पहिले हमरे बिंदी लगावा। हम तो कहत रहे ना हाँ कि तू दीदी। छोटवार हऊ, तू ही कतौ जल चढ़ाए लो शिवलिंग उलिंग के, हम जाब मंदिरे जल छोड़े। कौने मंदिर जाबू दीदी? उहीं डमरू महादेव। तो हमहू के लियाए चलू, अबे हम आए है, गए ना आए कबो। अब तोहई लियाए चली, अब हई कहबू कि हम भूखी ना आई है, हमें पानी पूरी खियाई देबू, बारह हाथे तहार जीभ निसर जाए। तो अब का करी दीदी, पानी पूरी ऐसन देख के बाद ना अखिया मुँह चारों से ना लार टपके लागत है। तनी ढंग से लगा, कैसे पोत देते चारों ओरी। अच्छा ठीक बा, उ ना पानी पूरी ना मोली उ ना दीदी, यही से हमरे मुँह हथवा गोड़ा कुल कांपेला कि कब मिल जाए चाट ले। चाट ले। अच्छा चल ढंग से कुल काम कर। और वो तोर दुल्हनिया का करता? घर में बाटे दीदी। घर में बाटे। उहू तनी सहूर करता बतावा करा। अच्छा ठीक दीदी, लगा बता देबे। अब गते गते सीखे दीदी, लड़का हो जानू। कहबू दीदी तोहार पतोह, हमार पतोह। अबे तक उहो तैयार भई बा कि नहीं? सहूर गुण बताऊ ओका कुछ? नहीं तैयार होई दीदी, बस आते रहे बारो, हमारे से झाड़े बारे। अच्छा चल, एकर रख तई, तई जोर रंगना लेके आओ, रच हमरे रंगना लगाओ पहले। अच्छा ठीक दीदी, हम लेके आते हैं। जल्दी जल्दी लेके आओ। हाँ, जाते हैं। ई बड़ी ना लबधर बा काम करे में। लमकूड़े से तो बाटई, पतील के बा, एकरे शरीर दाना लगबई नाई करत, केतना उ खाए आवई। घरे में हमरे का चीज के कमी बा? दू दू ठे भैंस लागत हई, घीव दूध कुल अपरंपार परा बा, इन्हें खाए पी के शरीर बनवे चाहे। और जे देखत है गाँव भर, कहे फलाने बहू तू मोटान चली आवत हो, तोहार देवरनिया के संठान बाटई। लाज त हमरे आवत है, मुँह हमें चोरावे के पड़ जात है। और ये माई खाए पी के बनी रहतीन चौचक, कम से कम गाँव देश देखत कहत ना, हाँ, जैसे वो खात हिन वैसे ही खियावत हिन। अब गाँव देश वाले आजकल झगड़ा लड़ावे में मजा लेत हैं। अरे मिला कि नहीं मिला रंगनवा? बस, बस, लेके आवत है दीदी। जहाँ जात हो वहीं रह जात हो तू। हाली हाली करा, अबे जवन हउवे जान तो बड़ा देर लागे मंदिरे जाए में। हाँ, हाँ, बस आई गए, हमके जाई। हाँ, ये फटाक से घोरा। कौनो बर्तन ना मिले, ये ले आए हो। अच्छा, ये बताओ छोटकी। हाँ दीदी, बोल तो रहा। हमरे पतोहिया गाना उना आवत है कि नाहीं? त ओकरे लगे खूब हिल मिल के रहत है। बड़ा तेज गावत है, ऐसन गाय दे गनवा ना, पड़ोसी वाले सब कान जर जाए। अच्छा, त पड़ोसी कान ना जरावे के बा, हमें अड़ोसी पड़ोसी ना बोलावे के बा, जानो? हाँ दीदी। आज ओका कहा कि आवई, गावई, काहे कि हम गाँव भर गाना गाइत है। हाँ। और सब जानत है एकर पतोहउ गावत है। कहो दीदी, सट्टा ले तू का? काउ कहे है? कुछ ना, हम कहे जब दीदी गावत हैं तो पतोहिए के लात सट्टा दे वहीं के, मतलब अरे तू ना जान, तू पहले हम इतना गाँव भर गाना गावत रहे ना, सबके ओठवा धरी रही हम। और आज हम पतोहू से अपने गाना गवावी, बोलावा, भजन वजन गावत है शंकर भगवान कि नाहीं? कहो दीदी। हाँ? ई रंगनवा पैसा दे के ले रहो, फ्री में ले रहो? अरे लगाओ, शुभ हो जाए, पैसा न कौड़ी। इधर से लगाओ। और ढेर के नाई दे दे, काहे खूब ढेर के नाई दे। कुरई दूही में। कुरई दे कुल, कुल कुरई दे है। लगत है ना? अरे मोरी माई, इतना रंगनवा डाल दे, पैसा लाग बने, भर, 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 भर दे, भर। अरे। तोरे कहिए सहूर होए? हाँ? अब ये दीदी, ये करबू तू? ना बा, बहस ना करा दीदी, पास टाइम नहीं बा। हाँ, काहे के सट्टा फेल हो जाए। हाँ, हाँ, दीदी उठावत है। शंकर भगवान इंतजार कर रहे हैं। होली आवत है। अरे चल रख, रख, होली आवत है तो होली के रंग है, वही का रंग बे? हाँ, हमके गिर गया भी में नहला दहला मार ले। अच्छा, चल। अच्छा, ये बताओ। पर दीदी ने हमार मन कहते कि तोसे बात कही। बताओ। मना कहत ना, आज भैया बोलाई, तहार ना ओठवा के ललिया ना, बड़ी नीमन लागत। नीमन लागत त का भा? देख, आज शुभ शुभ बोल, ठीक बा? आज जाते भगवान के हम दर्शने, शंकर भगवान के। अब देख, पहिले दिना आज साल भर एक त्योहार है। हाँ दीदी। पार्वती आई होही, शंकर भगवान से कुछ पहिले मांगे होही ना। हाँ, हाँ। अरे, आधा आधा मौसम बांट देही। हाँ? आधा आधा मौसम दे देही ना दीदी। हाँ, तो आज उन्हीं के भाव में तनका हम सोचत ही अपने घरे गीत होइ जाई। यह बात सही कहू दीदी। हाँ, और का? पूजा पाठ करा करा ढंग से, केहू माना करा ढंग से। तब उहे ना मने तोहरे से तो मने पापे भरा कुल। तोसे कहब दीदी। जल्दी जल्दी लगावा बहिनी, देर ना करा। दीदी, ई ना आदतिया उरियाली ना है, हमार सब ना ब्रशा वाली आदत है ना। दुल्हनिया बुलाऊ अपने। ए दुल्हनिया, दुल्हनिया रे, बूढ़ा सरवाए दुहु ना, ई रंगनवा नगद ना बे दीदी, रंगनवा नगद ना, जैसे घोड़ा के मूत। रंगनवा नाई नीक बा, हमार गोड़वा नाई नीक बा, तोर लगवैया नाई नीक बा। अब हम तो ऐसे लगाई जल्दी जल्दी कर, फटाफट कर, हमें बाँस ना ज्यादा नीक लागत। अब बतावा, तोहार गोड़वा नाई नगद बा, तोहार रंगनवा नाई नगद बा दीदी। पतोहिए बोलाओ। ए दुल्हनिया, अरे ए ननभुटकी। देवरान जेठान सज लेत गए, पतोह कौनो गिनतिये नाई बाटे। नाई कहेन तनी पूछ ले पतोहिए सजी ओजी बाटे कि नाई, बस अपने से लाल लिपस्टिक लगा के तैयार होइ जइहें। अगर गुस्सा लगे ना हम जाबो न करब। पतोहू आ, पतोहू आ, ना जानती कि पतोह सजी बा कि नाई सजी बाटे। चली देखी, पता नहीं क्या बुलावत है। कितना नगद से लगाओ तब तू छनछनाते रहा, तू तोहार मुंह नगद ना रहे। हे देख छोटकी, तोरे ढंग से लगावे के सहूर नाई ब्या। बोलाओ पतोहिया कुहै लगावे हमरे रंगना। ए छोटकी, और ए तही लगावे का जी। आजकल लकड़ी से पुराने जमाने में। ए नहीं रंगना लगाए तो लगाए ना, ये घान है ना, बिना इनका पेट भरत। अरे दुलहिन लगावा रच के ढंग से रंगना ता। इनके तो लगावे सहूरा ही नहीं आई ना। चार लड़किया के माई होइ गई, पता न कहिए सीखी। फैला दे, कोनो फैला गोड़ो लीप दे। तोहरा देखाई बहिनी, चला बस करा। बस। अनक बरनक। देख लो। अच्छा, मम्मी। ये बताओ पतोहिया, तोरे गावई ओवई आवत है भजन ओजन कि नाई? अच्छा, ये बताओ मम्मी, कई साल होइ गए हमें आवे? मम्मी हाँ, ओथा करे ना आई बैठी है, मुकाबला करे ना आई बैठी। मम्मी के जाए बा शंकर भगवान के मंदिर। तोहू तोहरे गाना वाना आवत है कि नाई? हे मम्मी, ई बतावा तू, हम जब कई साल हुई, एक दुई साल हुई गए हुए हमें आवे, कबो हमके गाना सिखाऊ है? अरे कभो का सिखाई, सबके सहूर गुण अपना सोच चाहे कि हम तोहे सिखाई बैठ के। ए दीदी, कहावत हमने गुण सीखा आपके माई ने बाप के। करे छोटकी, हाँ। अब है चार मनई दुआरे आइ जाई, चार मेहरारू एन्हे कहि दई गाना गावई, पता लगे कि पतोही गउबे नहीं करत। हम तो अपने नैहरे रहत रहे, अब जेल छोड़ के आइ जात रहे, यहाँ कुछ नियम ही नहीं बाटे। नियम नाहीं त नियम सीखा, हम बतावत है वैसे ही गावा। हाँ, देखा दीदी बहन ना, जो ललकार ललकार ही कहा। देखा। हाँ दीदी। जवन गौरा रहीन, हाँ दीदी। भोले बाबा के मेहरारू पार्वती। हाँ, हाँ, हाँ दीदी। ओ जब पहिले दिने आए रहीन ससुराल, हाँ। तो भोले बाबा से का मांगत रहीन, जानत हो? का मांगत रहीन? हाँ, तो उनकर जौन दिन सुहाग रात रहा, भोले बाबा से एक ही चीज मांगत रहीन, हाँ। कि मतलब, भोले बाबा जानत रहीन कि भोले बाबा नशेड़ी हन, गजेड़ी हन, लेकिन भोले बाबा के इतना वो मतलब वो था कि वो हमार बात मान लें, लेकिन भोले बाबा उनकर बात नाहीं मानते, तो वही के भजन बाटे, सुनत जा, जा। अच्छा, अच्छा। ठीक बा? हाँ दीदी, अरे सुनहु, काहे ना सुनो दीदी। तो पार्वती का कहत ही, गौरा पार्वती, हाँ दीदी। चल संगे संगे गाए। गावा, गावा। भोला छोड़ दा भंगिया हमारे लिए, भोला छोड़ दा भंगिया हमारे लिए, हमारे लिए, ओ हमारे लिए, भोला छोड़ दा भंगिया हमारे लिए, भोला छोड़ दा भंगिया हमारे लिए। पापा भी छोड़ आए, मम्मी भी छोड़ आए, पापा भी छोड़ आए, मम्मी भी छोड़ आए, सबको छोड़ आई भोला तेरे लिए, सबको छोड़ आई भोला तेरे लिए। ई का करत है रे? गाना गाओ पहले, थोड़े कर धर, सीख। ए दीदी, गौरा पार्वती खूब श्रृंगार करे रहे, सजी रहे ना, हम अपने शंकर जी भी ना शंकर भगवान के भजन में ना भंग नाई कहे, अच्छे से गाना गावा। हाँ। भोला छोड़ दा ना भंगिया मेरे लिए, भोला छोड़ दा भंगिया मेरे लिए, मेरे लिए भोला मेरे लिए, मेरे लिए भोला मेरे लिए। बहाना बतावत है, इहे लगा दी का, का लेके सिर के माना। चला गावा। चला गावा, सासु माई गावत है तो सुना। हाँ, गाओ। सीखा। का लेके शिव के मनाई हो, शिव मानत नाही। का लेके शिव के मनाई हो, शिव मानत नाही। पेड़ा मिठाई शिव के मनही ना भावे, पेड़ा मिठाई शिव के मनही ना भावे। भांग धतूर ना पाई हो, शिव मानत नाही। का लेके शिव के मनाई हो, शिव मानत नाही। भांग धतूर कहाँ पाई हो, शिव मानत नाही। भांग धतूर कहाँ पाई हो, शिव मानत नाही। मैला अटारी शिव के मनही ना भावे, मैला अटारी शिव के मनही ना भावे। कहवा हम पर्वत पाई हो, शिव मानत नाही। कहवा हम पर्वत पाई हो, शिव मानत नाही। का लेके शिव के मनाई हो, शिव मानत नाही। गाड़िया घोड़ा शिव के मनही ना भावे, गाड़िया घोड़ा शिव के मनही ना भावे। गाड़िया घोड़ा शिव के मनही ना भावे, गाड़िया घोड़ा शिव के मनही ना भावे। नंदी बैलवा कहाँ पाई हो, शिव मानत नाही। नंदी बैलवा कहाँ पाई हो, शिव मानत नाही। बस करा, हमार गटई पिराई लगा। हमारा दर्द करे लगा। हाँ, चल, बहुत अच्छा तोरन गाना गावत है। चल, चल जाई, अब चल, छोड़े, चल, फूल उल तोड़ लेई। दीदी, खिया दो। हाँ, चल, खियाई। 50 रुपये खिया। चल, खियाई, चल। तू अपने भी दिल का तो ए छोटका, ए, मैं भूखी है ना रे, हमार बेटा ले ना तो भूखी रहो। दुल्हनिया, जा घरे में से डेलरी ले आओ। दीदी, अब लगा ले नेल पॉलिश पूरा। अच्छा लगा हमारा। लगाई ले, जा डेलरी लेके आओ, चली फूल तोड़े। घर में बा डेलरी, उहे कट्ठावा बड़का डेलरवा लेके आवा। हाँ। हमरे भी समोसा वमोसा ले लो, अब घरे खाबै। हाँ, चला। भूखी ना हो तू, छतरा, बिस्तुइया सब तहार बिंदिया लगाई ले, बिंदिया लगाई ले। हाँ। जल्दी जल्दी लगाओ। दीदी, तो लगाबू, ललकी हवे। नहीं, हम कत्थैया लगाए हैं। तो चटक मटक ज्यादा हेरत है। तो चटक मटक ज्यादा हेरत है, ई लाल लाल लगाओ और बढ़िया से लगाए हाथे में। ये दीदी। फुहरिन की नहीं है, कतौ यहीं लगा ले तू, जे देखा त कहता ता देवरनी कितनी फुहर बा। कवन कहा थे दीदी? पहले लगाओ, बहसरा कर, टाइम नहीं हमरे पास। ये दीदी। लेके आओ पतोहू। ये दीदी, हे तू पैदल चलबू? टोटो कर ले तू दीदी। चल अपने भतरा से कह दे लिया चले। मैं भतरा गिने जे भतरा जाए बहुत मारे हुआ खिया नहीं कुछ। ऐसन कर, चल फुलवा तोड़ ले। का हिला देता। सुन पहले। हाँ दीदी। फुलवा तोड़ ली, बच्ची घर रही, कह दे, "बच्ची चलता गाड़ी से लपा से चला छोड़ आई।" चली दोनों मिली छोड़ चली। जाए, बिस्तुइयो जाए तो कहीं ये जाए। अरे, ई कैसे जाए? बूढ़ा गाड़ी बैठ के जाए? कितना है चढ़ा? हमहू जाबै। अबे तू नई नई हऊ, यही हम लियाए थे शिवलिंग धाई देत हई, जल चढ़ाई लू। अबे सब कहीं ना नई नई पतोह के ले जाए घुमावत हई। तब का मतलब बा मम्मी तोहरा सबके जाए के जरूर ये सब पूजा कैले जा। अब तू हमार ज्यादा जुबान चलाबो? देख लो। चला फूल उल तोड़वावा। बड़की महतारी है, बड़की माई है, तनी बात सुन लेवा करा। मैं अपने आदमी फोन करे थे, कहते जहाजे सवार में लेके चलो, वो पूजा करब। अरे राम रे, जहाजे से जाई ही। नहीं। चला, चल, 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 बाद में लगाई ले, चल लेके आई फूलवा तोड़ के। तात फुहर है, 10 घंटा नी, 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 पता न काउ करत। तू कैसे कर, पूरे दे? देखत था। ई तो हमार माई निकल गए। तोहरे देखी देखा कुल हमार पतोह सीखे सा। चल जल्दी, चल, चल, बाहर पतोह हमारी देखी देख अपने में से धूप बोलावत जहाज से। चल, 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 चल। शंकर जी चढ़ाई दू, चल, हाँ। चल, पतोह ये ले चल। एकरा कहा जिन करा कर, बड़ी फुहर है ये। ढंग से कौनो काम करत ना। मम्मी। हाँ, चल। चलत जा, तोहे से जवाई माई लोग, गाड़ी पाई हम निकल लेबै, तोहे से हम लिया जाब वहाँ जल चढ़वाबै। आव रे छोटकी, आव। फटाफट फूल तोड़ ले। हे? निक निक फूल तोड़। तू सब कहत रहा कि शंकर जी कथा से मानिए है, ऊपर ये ले जा। ले। फुलवा ये हाँ, हाँ, फुलवा तोड़। हम ना, हमार जेठानी। का रे, दुलहिनिया? मारता है। का करंट मारता? अरे मतलब कि रउला रहा। अरे फूले के पेड़ है, करंट मारत या? चलता से ना कथो तो आप तो ये दीदी, दीदी। हाँ। ससुर तो भांग पियत है ना, लेते जा चढ़ाई दिया। चला फूल तोड़ लू। हाँ, चल। बेले के पाती ले ले। अब है फूल तोड़ ला चट्टे। का तो कितने भाई जाते। चला तनी से भंगिया नोच लियाई। चला। चला देखा जाए कैसे पियत हन भांग। अरे तोहे देखाई पियत हन का शंकर? चल दुनो मिली भांग नोच, दुनो मिली नोच। ये भांग ये पिए बिना कहा दिन तोड़ ले। हाँ तोड़, तू तोड़ रे, दुनो मिल तोड़ फटाफट। देखा इसे ना। अरे माई, जौने खाऊ वहाँ चार गारी देबो करे, पुनैये नोच लेत हऊ। हमें क्या पतिया नोच, पतिया। बस होई गो, इतना ले से ज्यादा ना सब चाहे ना दीदी। खेते में चल। अब ओके कहा ना चाहू पतोहिया के, चल हमसे ओरे रास्ता में तोड़ लेबे ने। अब ओका चल पतोहिया जोतई घरे में। हमहू चलब जल देवै। अरे तू रहाई जा। उ बिलार भर जना कूदे चारों ओर। कहाँ जाबू? जल देवै। जल अबै तू रहाई देवै। नैहरे में दे जा, तहियो देवै। बहुतै बोलत है रे। ये हमार पतोहिया ना छोटकी कहे में आई गई। जवन उ कहत ना, उहे पीछे पीछे ये टुप्प से बोलत है नगनी से। तोड़ी ले बेले के पात। फटाफट तोड़ ले जा, अच्छी अच्छी पाती देख के तोड़त जाओ। अरे ओकर देखा बा चढ़ गई खटिया पे। अब है जेकर होय का कहे? तोहरे पतोह है भैया, ए दुलहिन, नीचे सब तोड़ा हो। लब नोकी हवे तार पतोह। दुलहिन। हे या मुँह छाप दे हे। मुँह ना तो पता ना का का छाप देबू शंकर जी के। तीनों जनी भरे तोड़ी ला ढेर के। हला। ये दीदी, और अच्छा अच्छा मन्नत मांगू शंकर भगवान से, तहां से दुल्हा ना तोहे से खूब मानाई। हम तो यही माना, रस्तों में आके 500 रुपये पाई जाए, समोसा खाई। अरे तू तो खाइन भी उतारू हऊ। हमार मन से तो थमई मनबई नाई करतई। बिना माने तो चमकावत हऊ, चमकावत हऊ। हाँ, रोडे गिरा पाई गए हऊ। जितना पाया जात उतना तार मन ज्यादा लागर हो जात। अरे छोटकी, ऐसो ना बोल रे, रोडे गिरा पाई गए है, नाही बिया लेके आई है। बतिया बतिया गरमा जात है, नहीं चाहत है। सास पतोह एकदम फुहरा ही आत गऊ, पाती सुरकत जात है। गत के पाती तोहरा से भी निसरत ना आइबे। समझू, वैसे शंकर जी तोहरा से ई देऊ देही। शंकर भगवान हमके पानी पूरी रास्ते में खियाइए। जा, जा, बारह हटे जी गई, देवरनिया में बड़ी हरहट बाटे, हरमी, कैसे बोले से देखा, एकर बोली देखा। जा, जा, तोहार दुल्हा बड़ा नीक है ना, जा पूछ के चली आवा, मांग लू अपने दुल्हा बिन मनौती। जा, ई देख, काऊ कहै इन्हन के लड़किया। गाना गावत के चला। पानी पूरी खा। दीदी, हरा ढंग से बढ़िया से गाना गावा। भोला ले ले चला हमके कैलाश नगरी, भोला ले ले चला हमके कैलाश नगरी। कैलाश नगरी, भोला कैलाश नगरी, भोला ले ले चला हमके देवघर नगरी, भोला ले ले चला हमके देवघर नगरी। अपना बस गावा। नस्तिया बजारिया से फूल चुनी लइबई, हटिया बजारिया से फूल चुनी लइबई। तोहके चढ़ाई भोला अजूरी, अजूरी। भोला ले ले चला हमके कैलाश नगरी, कैलाश नगरी, ओ देवघर नगरी। भोला ले ले चला हमके कैलाश नगरी। हमार भोला हमके देवघर पहुँचाई दे। चला, हम धरत है, पहले नाचत जरा छी। हाँ, नाचा दीदी, बड़की दीदी तू नाचा। आवा। बगिया बगीचावा से गाजा ढूढ़ी लइबई, बगिया बगीचावा से गाजा ढूढ़ी लइबई, तोहके चढ़ाई भोला चीलम, चीलम, तोहके चढ़ाई भोला चीलम, चीलम। भोला ले ले चला हमके कैलाश नगरी, भोला ले ले चला हमके इतना मत गाओ, मेरे जीभ से पानी चुके जाता। हाँ? पानी पूरी प्यास लग। चलो, चलो, ले चलो। लालच लगी। ले उठाओ, उठाओ तो। पानी चुके जात जीभिया से। करी लोटवा ना आइली है का? चल, वही ले ली मंदिर। ले लोटवा, एक तो खुद ये चुआ जाता टाइम।